भैया, यही पानो दुकानिया खड़ी कर। बहुत बढ़िया पान लगावत हैं। सही में? और का, हम जब ससुरारी आए तब इनके किहे पान खाए थे। तब भैया महूँ खियाए दे। आवा, आवा, यही के नाते खड़े इनके यही। भैया के पान लगाया चुनुआ के। क्या बात है सर। तू केथा खाबे? हमका भैया कत्था वाला चाही। इन्हें कत्था के लगाए दे, मैं चुनो बीगी सुपारी। काउ खाबा गुरु, लवांग कि इलायची? जौन भाई भगवान तोहरे दे हुए कुल डारा। अच्छा। खाली कत्था जिन लगाया बस। चला और ठीक। मुँह? तू भैया काउ खाबा? रहे भैया, लेकिन हमार कत्था वाला रहे। अच्छा। ठीक। बरस वो डार दे। अरे जौन भगवान दे कुल डारा भाई, ये पूछे जिन। क्या बात है सर। ठीक बा। ला भैया। हे रे ननका। हाँ। हऊ जौन दुकानी देखत है? हाँ। पियरका कुर्तो पहने हैं। हाँ। चलते हैं भाई, एक बजाई। हाँ। तई ही रहो। चला ठीक बा। हाँ, कतौ जाए जी लेकिन। हाँ, ठीक बा, जा। हाँ, जाते हैं। भैया रे चुनुआ रे। ठीक है। जीजा पलागी। जय हो भैया, जय हो। और जीजा का हाल बा? ठीक भैया, लेकिन हम आप चीन्हत ना है भैया। बात तो सही है। अरे राव जीजा, हमका तू ना चीन्हत है? जब दुआर पुजवा लाग रहा, रथा बैठा रहा दुल्हा बन के, सबसे पहले हम ही अगवे डांस करत रहे। क्या बात है सर। और यही ना, तोहरे बराती के इज्जत हम ही सबसे ज्यादा के है। ये बात है। का रे भैया, चीन्हत ना है इनका, काव करी? नहीं भैया, के जान हुई, आरी बगले तो हो, सही चाट हो। अड़ोसी पड़ोसी हो। हाँ, और का? अच्छा भैया, और का हाल चाल बा? जीजा, सब हाल चाल ठीक बा। और बतावा, दीदी भले हैं? एकदम भले हैं दीदी तोरे। अच्छा ए जीजा, अरे तुहे गाड़िया के चाबिया दे देता, यही गाँव में जाए, अब भी आवत। कहाँ जाबा? यही गाँव में जने से मिले एक बार। लेकिन भाई जल्दी आया। और सुना, हमका 500 रुपये हो दे देता। चला, चला घरा दे दे। लेबा? हाँ, घरा दे दे, चलता है ना। क्या भैया दे भाई? ये फंस गया सीएम। ला भाई पकड़ा। घरा चलता है ना? घरा दे दे। हाँ, आवत है ही रहा। ठीक बा, जा, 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 निश्चिंत, जा आवा। ठीक है। कहो भाई, टाइम ना चिन्हता है? नाही राघू। चला जा, जब उनके गाँव बाटे, वो तो तोहका चिन्हते ही हैं। हाँ, वो तो हमें चिन्हते ही हैं। तबे तो इतना इत्मीनान से मांगन है। ना, बिना चिन्हे कैसे यह मांगी है? अरे, कैसे थोड़ा तुम मांग ले। ना, सही कहा था। चला बैठे, तब तक उनका आवे दे। बैठे। लेकिन भाई, ये पानवा निक लगा। पनुआ बहुत नीक लगावत है राघू। सही कहत रहा, ना खाए तो पछताए, फिर दोबारा ही आए कि ना आए। अरे, हम भैया जब आए तब इनके किहे पान खाए थे। हाँ। अब अहें जाए लागब तो इनके किहे 10 पान बन्हा के ले गया। हाँ, रास्ता भर काम हो जाए। हाँ। और भैया आओ, आओ, आओ। आओ, बैठ, बैठ, चल, काम बना बाटे। मार दिया? अरे, बजाड़ी? अरे, एक बजाड़ी मार दे। चला, चला। अरे भैया, आए न्याय 2 घंटा बीत गए। हाँ भैया, आन तो ना। तोहरे नाते बजे है। अरे, हम कहे गाँव के देश के मनई हैं, तोहका चीन्हत रहन। अरे, ऐसे चीन्ह के चूतिए बनाई देत हैं सब। बात तो सही है। देखत है, साँझ होत है। चला ठीक बा, 10 मिनट और देख ले। ठीक बा, बैठे तो बैठबे की, अब तो बजे हमेशा आवत जात है, हम तो कहीं चीन्हत होबा, तोहू ना चीन्हत। हम कहाँ चीन्हत है? हम तो पहली बार आई है। रुक, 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 रुक भाई, रुक, रुक, रुक। लेकिन ये साला कर क्या रहा है? एक काम कर। हाँ। ओकर सारे गाड़ियों ले ले है, 500 रुपयो ले ले है। हाँ। चल पहले मधुशाला पे दो शीशी ले। क्या बात है सर। हाँ? हाँ। पहले पी जाए। चला ठीक बा। हाँ। चली? उन्हों सारा जनी को मिला रहा। चल, चल। अरे भैया। हाँ। साँझ होइ गया, देखत है भाई, उ सरवा आए नहीं आए। का करी नहीं आए यार? कुल ससुरऊ तोहरे नाते भा। का हमरे नाते भा है? तोहई कहा उनकर अड़ोसी पड़ोसी होइहैं। 20 दाँव ससुरारी आवत जात है, तोहका खुदे नहीं आए पता बा। दुइ दाँव गोड़ धइ के जीजा जीजा कह देन, फूल का हाथी होइ गया, दे दिया गाड़ी। 500 रुपयो दे दिला भैया, ते खतम होए, कतनो तेलवो भराइ ली। पैसवा के ले का करी अब? का करी, तब तो जीजा जीजा कह देस एकदम फुलौना होइ गया। अरे, वही मिठाई धरे रहे, 2 किलो काजू कतरी धरे रहे, सड़ुआइनी बदे बर्गर, चाउमीन, पिज्जा, मंचूरियन, इहे कुल धरे रहे डिग्गिए में, उहो कुल लेगे सरुआ। हाँ, तोहका सड़ुआइनी के मंचूरियन, बर्गर, पिज्जा, चाट, फुल्की कुल याद बा, 1 लाख के गाड़ी लेगे, ओकर फिकिर नाहीं बे। अरे राम हो, तो सरुआ लेगे का करी है? का करबा? अच्छा, ई बताओ, रथा बैठा रहा, तोरे रथा के समनवा, वो अकेले नाचत रहन, चीन्ह नाहीं पाया है? अरे, हम ओका सारे चीन्हे थे, हम तो दुल्हा बना रहे। दुल्हा बना रहा, का आँखिए मून के दुल्हा बना रहा? लेगे बजाए, सब कैसे चलबा, एका सोच है। काव चलबा, चला, ऐसे पैदले चला, एको टेम्पू मिले, वहीं बैठे। चला, यहीं से लड्डू सेड्डू लेके चली, अब तो गई है, जेतला चश्मा पश्मा थैली में धरा, कुल पोजीशन गए। चला। आवा, पैदल चला, 3 किलोमीटर आवा। कौन करता है?